चाली कैसे बा? का बताई हमारी अम्मा, हमार तो जिंदगी खूब मस्त काटती बाय। और का हमारी अम्मा, इतनी बेर हम बहुत बढ़िया से बाटी, ना को टहल बजावे के परत बा ना कुछ। तोरे कहली पे अम्मा जब से अलगा होई गईनी, तब से खाली सुते बैठे खाए के बाय। हाँ हमार बच्चा, तब का हमार बच्चा, सगर दिन टहल बजा बजाई के दुबरा जाती रहनी, गाल वाल पचक जात रहे। तब त हमार बच्चा हम कहनी तुहैं रहे दा, तू फरका होई जा, अलगा होई जा, नहीं त सगरो दिन देवराना के जेठाना के बनाई के खियावा, नंदी नंदन के बनाई के खियावा, सास ससुर के खियावा। हाँ, बहिनी लोगन घरे दुआरे देखत हमारे बिटिया के सगरो दिन बीत जात रहल हवे, और ना केहू नहीं करे। तब का हमारी अम्मा, हमें कवन चिंता रे हमारी अम्मा, हमार मरदा मनसेधुआ जवन बाय, बम्बइया में बहुत निके रुपया छापाला, कमाला। तब का, कंपनी में रहाला हमार मरदा, हमरे झिनकुआ पापा क पापा, जानबे करेली अम्मा। अब हमें पैसा बा लगे त कवने बात के चिंता बाय? हाँ मोटकना बच्चा, सही कैलू अलगा होई गईलू, नहीं त कमा कमाई के तोहर मनसेधुआ कुल अपने अम्मा बहिनिया के दई दियत। आ ठीक कैलू फरका होई गईलू, अब कुल रुपया पैसा तोहरे हाथे में रही। का करी हमारी अम्मा, हमार मनसेधुआ जवन बाय, सगरो दिन वही अपनी अम्मा बहिनिया से खाली बतियावत रहे। का करी हमारी अम्मा, बड़ी मेहनत करे के पड़ल, आ तहु हमार साथ देहली हमारी अम्मा। ऐसन चरिया चरित्र देखावनी हमारी अम्मा कि हाँ, का लई गेनी माई बहिन से फरका अपने मनसेधुआ के, यस झगड़ा करावनी हमारी अम्मा, यस हमरे झिनकुआ पापा झगड़ा करत रहने, देख के त करेजा गदगदाई गयल। हाँ मोटका बच्चा, नहीं तो ही अपने माई बहिन खाती न होते, तोहे त 1 रुपया नहीं देते, तोहरे हाथ में त 1 रुपया नहीं उनकर कमाई जाती। तब त हम कहनी हमार बच्चा कौनो न कौनो जुगाड़ पानी भिड़ावा। का रे अम्मा, मोर भौजैया तोर बढ़िया से सेवा वा करैले कि नाई करैले? और तौर हमारी अम्मा, ओकरे हाथे में तबहिन मलिकाना सौंपे नाई। आ जौन भैया कमाए के दिए, ओकरे हाथे में 1 रुपया न जाए पावे, नहीं तो सगरो पैसा नैहरे ढोए ढोए के दे नाई। आ अपने घर के बिलवाई देई, घर के बंद कई देई हमारी अम्मा। नाही मोटका बच्चा, अपन बनौले खियौले से ओके घर के सगरो टहल बचौले से मतलब रहाला। पैसा कौड़ी एक न ओकरे हाथे जाला, का करियो पैसा कौड़ी? ठीक बा हमारी अम्मा। हाँ, तोर गवहिया बहुत बढ़िया मनई बाटे, तब का तोर गवहिया हमार बड़ा ख्याल रखा ने, कुल रुपया पैसा हमही के दिया ने। ठीक बा हमारी अम्मा, अच्छा रखत बाटी, हमार दुई सहेली आइली बाटी नी। जानत बाटी तोर सहेली हो, ललकी दखिनही आई होइहैं अवर के। हाँ हमारी अम्मा, त तो जानबे करेली, यहाँ के कुल एक एक बात जानेली, कवन बात यहाँ के तोर से छुपली बाय। हाँ अच्छा हमारी अम्मा, ठीक बाय, गोड़ धरत ही हमारी अम्मा। खुश रहा, खुश रहा हमार बच्चा। इहा बहिनी दुनिया का रीति रिवाज बाय, दामाद बिटिया के माने त बड़ा बढ़िया हमार गवहिया बाटे, बड़ा बढ़िया हमार दामाद बाटे। आ हमार बिटिया फरके होई गईली, बहुत नीक कइले हवे। सास ससुर के झोंटा उखाड़ के मारती बा हमार बिटिया, त बड़ा नीक करती बा। हाँ बहिनी लोगन, आ जब पतोहिया के बेटउआ उनकर मानला ना, तब तो उनका करेजवा पे जैसे लागी एक पौआ मिर्ची के भुरभुराई देल होए। उ बुराई करिहैं अपने पतोही के कि सुनत सुनत मनई थक जइहैं, लेकिन तू बुराई करत करत नाई थकिहैं। हाँ बहिन लोगन, चली जाए दा, हमसे का मतलब है। या बड़की जीजी का दतिया नीक नाई बाय कि तनी तनी बतिया अपनी अम्मा से बतावैनी। हाँ, एनकर अम्मा ते एनकर घर पूरा बिगाड़ के रख दिए बाटी नी। का भयल ले ललकी दखिनही, काहे कुछ सन्नाई मार के खड़ा बाटा? का करे आयल बाटा? कुछ नहीं हमारे बड़की जीजी, तू अपनी अम्मा से बतियावत रहलू, हमने कहनी बतिया लिया, का बिचवा में टोकी, बढ़िया से बतिया ला हमार बड़की जीजी, ओकर बाद तब हमार बड़की जीजी बोलबे बतियाइबे करिहैं। ए ललकी दखिनही, हम तो ई कहब तोहनी अलगा होई जा, जब से हम अलगा होई गल बाटी, बड़ा सुख करत बाटी, आय अपने मन का करत बाटी, अपने मन का खात बाटी, जब मन करत बा उठत बाटी, जब मन करत बैठत बाटी। गउँवा में केहू घरे जाए अब उठे बैठे, त केहू हमें बोले वाला नाई बा, न हमरे आगे केहू ताके लखा वाला बा, न कि पीछे लखा ताके वाला बा। नीक नीक बनावत बाटी, नीक नीक खात बाटी, अपने मर्द कमाई के पैसा के। जानला कि नाई, तोने झूठा सास ससुर ननद के लइके मरत बाटा देवरा जेठा के। ओहो ललका बहिनी, बड़की जिज्जी बात त सहिए कहत बाटी नी। हमरे सबका मर्दे परदेस कमात बाटे, घरे आवत आवत पैसा कुल इधर से उधर होई जात बाय। हमने 1 रुपया अपने लगे बचाई के नाई अपने मर्दे कमाई धरत बाटी। हाँ दखिनहा जिज्जी, ई तो जरा के जदी मकावा में कहियो ख्याल नाई आयल। परदेस से पैसा आयल नाई, त देवरा के कपड़ा, त नंदा के कपड़ा, हऊ गदेला कलम कापी ते हम नून तेल, घर का खर्चा भर के कुल रुपया पैसा होई जाला। और या तक का के हमसे नाई पूछले बाय कि करे ललकी तोके कुछ घटल बाढ़ल बाय, तोरे शौक सिंगार है कि नाई बाय। ना चली त अब ना चली, अब हमहू सब जने नाई चलाइब एकमा त नाई चलाइब अकमा। सही है बड़की जिज्जी, बड़े ठाट बाट से अब रहनी जब से अलगा होइ गईनी, नहीं त देखत रहलू सास ननदियन के करेजे लागल रहे कि जियब हराम करे रहनिन है। हाँ ललकी दखिनही, अब तन्ने सही बात समझला है, अब का मजाल है कि हम्मे के बोली दिए। अब बहिनी भैया बाबू लोगन, हमार त काम होइ गयल, इन्हन के मन में जहर घोरी देहनी हवे। अब कुली चला अपने घरे सासु से झगड़ा कुली। चला थई आज बूढ़न चो के बताई ला, हाँ नहीं ते कहियो बूढ़ा नाई हमनन के ध्यान ख्याल रखनी, खाली हमनन के मर्दन के पैसा कमाई लेवा खातिर हमनन के मर्दन से मतलब रखैनी। आ हमनवन का मर्द वही फूका लायक बाटे, हाँ, अपने मेहरारू से कहियो नहीं पूछते, करे तन्हन के पैसा कौड़ी जरूरत है कि नहीं जरूरत बा। त करे ललकी दखिनही, का आया लाला कुल्ही ने? आवा चला तन्हन के तनी घुमा टहरा लाई सिवान, तनी तन्हन के जियारा आन मन होई जाई, तब तन्हे खूब बढ़िया से शाम के झगड़ा करे, राती के खैनी पीने बेला, तब कुल्हिन मुँह फुला फुला बैठे, खाना उना न बनाया, खुद ही तब झगड़ा करी बुढ़िया, नहीं तो बहन कवन बात लेके कुल्हिन करबा झगड़ा, रहा द कुल्हिन आज खाना बनाया मत, चला तन्हन के सिवान घुमा लाई। तू हमार बड़की जिज्जी केतनी नीक बाटू, हमनन के केतना ख्याल रखेलू। तू जैसे कहत हिया वैसे करब हमार बड़की जिज्जी। आज साँझ के नाई खाना बनाई, खुद ही झगड़ा लड़ाई होई, फिर अलगा दलगा होई जाई, फिर हमार बड़की जिज्जी बिहान भोरे भोरे से हमनी आपन चूल्हा दमकाइब। होय रे मोरे दैया रे दैया, होय रे मोरे बापा रे बापा। अरे मोरे बड़की जिज्जी, ई केकर खेतवा बाय, एतना पत्ता गोभी लागल बाय? ओए रे मोरे मैया रे मैया, खेतवा लौकतै नाई बाय, जमीनिया देखैया नाई देत बाय, खाली पत्ता गोभी छपले बाय। ए ललकी, जब ये खेतवा में हमने आइए गयल बाटी, एतना गोभी हवै, तू चार ठे कुलिन उखाड़ी लेबे हम्मे से, त का ये खेतवा वाले मनैया के बनी बिगड़ जाई? कुलिन तोड़ के लेके भागी चलल जाई। हाँ, हाँ, हमार बड़की जिज्जी, आ वैसे है दखिनहा जिज्जी, हमनन का बिहान अलगौजी होई जाई, अपने है तन बिन के बनावे खाए के रही, त बहुत ओती कई जाई, तबै पैसा बाँची, चोरिया का ले चलब, त पैसा बाँच जाई, दू चार दिन त पत्ते गोभी का साग, सब्जी, पकौड़ी, सोहिनरी कवच बनाई के खाई जाई। ए ललका बहिनी, जल्दी जल्दी, जल्दी जल्दी उखाड़ा, आ जल्दी जल्दी भागा यहाँ से। तब का बहिनी हो ना हम लोगन जानत बाटी, ई केकर खेतवा बाय, हाँ, मने कैसे हमने भला जानी पाइबे, के खेतवा के मालिक है, के नाई बाय। ए ललकी दखिनही, जब खेतवा में आई गयल बाटी, त लावा कुली ना 8-10 फूल काट लेवल जाई, तब का एक हफ्ता खातिर छुट्टी होई जाए। ए बड़की जिज्जी, पिछवा, पिछवा देखा। क्या भतार काटी नहीं तै, चाहे अगवा देखी, चाहे पिछवा देखी, चाहे अगलिया देखी, चाहे बगलिया देखी, औ त पत्ता गोभिया कुल ओर बाय। हइये चिकन चिकन बड़ा नीक लागत बाय, यही के हम काट लेत बाटी, आ तोनहु बाछ ल्या बढ़िया बढ़िया देखि के। एक दाई हमार बड़की जिज्जी देख लिया, हे हमार बड़की जिज्जी तब कुछ बोला तनी एक दाई देख लिया। जा तन्ने भतार काटी का बताई, आपन सबका खेत नाई बाय, केतना आगे पीछे देख के छाटी बीनी, जाने आगे लौकत बाय, ओहे के काटा लइके भागा कुल्हिने। हाँ रे मोटकनवा भैंसिया, काट काट हाँ उठाई के तोरे मुड़वा पे लइके जाए तै। होय रे मोरे दादा, दादा, ई बुढ़ंचिया कहाँ आई गई? का रे ललकी दखिनही, ई तो बुढ़ंचिया खेत नाई रहल हवै। नाही हमार बड़की जिज्जी, बुढ़ंचिया खेत नाई रहल हवै। ई बुढ़ंचिया खेत हइयो नाई बाय। ई का पता हमिन के वैसे डरवावत होए। तुहे का लागत है बूढ़ा, तू डरवाई जाबू और हमने डराई जाब? अपना चोरी करे आई हो तो करा सन्न मार के, समझालू कि नाई? हमने के डरवावा मती, तोहर खेत नाई बाई हम जानत बाटी। तन्ने भतार काटी झूठा डरवाई देहला हवै, हम मने सोची का होई गया, ई बुढ़िया खेत नाई बाय, कुल तोरी ला कुहिन गोभी, आ देखी ला बूढ़ा का करैनी। हाथ लगाया ना भतार काटी लोगन, नहीं तो जानी लिहा। ओहो भतार काटी लोगन, हमरे मेहरारू कस तोहर लोगन लड़ाई करती हो, आ? अरे उनकर खेतवा नाई बा त हमार खेतवा बाय, उनसे हम बियाह करे बाटी, प्रेम विवाह कैले हनी हवै, काल्हि एक काल्हि, त बतावा उनकर खेतवा नाई भयल? का हो बूढ़ा, तू अपने बुढ़ापा के नाई लजैलू, शरमैलू, हिरसलू? या बुढ़ापा में तू प्रेम विवाह, अरे मोरे दादा दादा, ई कलयुग में का का होत है, देख रे रे ललकी दखिनही। अरे हमार बड़की जिज्जी, बुढ़िया बुढ़वा के ऊपर हमें कहिए से शंका रहा है, नाई देखलू फेरी पे फेरी, बुढ़वा इनके घरे, बुढ़िया इनके घरे, आरी के पारा आना जाना लगवले रहने, तबे हमार बड़की जिज्जी हमें शंका बुझात रहे, दाल में कुछ काला है। ओहो बुढ़ऊ, ई बुढ़ापवा में तू बियाह, प्रेम वही हम विवाह कई के काव करत बाटा, दांतो टूटि गयल बाय, कपारे पे एको बार नाई बाय। ए ललकी, हे जुल्फियाही भतार काटी नहीं ते, हमरे बुढ़वा के कुछ बोले मत भतार काटी नहीं ते, एतना निक हैंडसम का हमार बुढ़ऊ बाटे। हो, हो बूढ़ा, बुढ़ऊ हैंडसम बाटे कि बुढ़ऊ के जगहिया जमीनिया हैंडसम बाय? हमहू कुल बूझत बाटी बूढ़ा, तोहार प्रेम विवाह करे के मकसद का बाय? खेत बारी बुढ़ऊ के हड़पे चाहती बाटू, बुढ़ऊ केहू ना बाय। ठीक बाय बूढ़ा, लगल रहा। ठीक बाय, अबहिन हमन बियाह करे बाटी, वही खुशी में तोहर लोगन के छोड़त बाटी, लेकिन दोबारा हमरे खेत में देखाई न दिहा और हमरे मेहरारू से ऊंची आवाज में बात न कर्या। हाँ दोस्तों, आज का कार्टून कॉमेडी वीडियो यहीं तक था। आगे का कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करिए। हमारे चैनल का नाम है दीदी कार्टून ऑफिसर। और हाँ दोस्तों, हमारी वीडियो को ज्यादा से ज्यादा शेयर करें, लाइक करें, बेल आइकन को दबाना मत भूलिएगा, सब्सक्राइब करना तो बिल्कुल मत भूलिएगा।